अरे रे मेरी जान है बुढ़वा, तेरे पे कुर्बान मैं बुढ़वा। सारे, तैं फिर आइ गए हैं। हमरे बिटिया के आगे पीछे तैं का करी होते हैं बेवड़वा सारे? तू ही त हऊ हमरे आँख के पुतरिया, जान मोरा जियरा के जरीरा हो। लगता है साला आज माल नकली दे दिया, मजा नहीं आया। हरी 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 रहा हो, तू ही त हऊ हमरा आँख के पुतरिया, जान मोरा जियरा के जरी रहा हो। का दामाद जी, ई कौन हालत बनाए बाटे तू, हाँ? अच्छा, बड़ा भिखारी पता न कहाँ से रोज पहुँचा रहत हन, और देवावत है तो का? सुनत यहाँ हो, देखा, देखा बहरवा कौनो भिखारी है, ओका कुछ दाना पानी देता हूँ। दहिजरू के नाती भिखारी हैं कि हमार बाबू हैं? कौन बाबू? तोहार ससुर। ससुर जी, ससुर जी कब आइ गए हैं? अरे दहिजरू के नाती, जब दिन रात नशा में धुत रहबा, तोका कहाँ से पता चले के आइ के गवा? तू ना हमेशा ही आपन निपोरत रहत है, ऐसे एक दिन मर जाबा दारू के चक्कर में। ए, फालतू बात ना है, हमका बोल देहू, हमरे घर परिवार सबके बोल देहू, लेकिन हमरे दारू के कुछ न बोलू। I love my दारू, दारू मेरा सब कुछ है। हाँ, हाँ, दरुए तहार जिंदगी चलाए ना। इहे जब देखा तबे खिलैले बा बाटला दारू के, दिन भर घोटत रहबा। पता नहीं का तोहे दरुइया मिलत है। ससुर जी, ससुर जी कहाँ बाटा? ससुर जी। ससुर जी। का ससुर जी, तू कब आया? तोके बताओ ना, तो हम ले आए ले होई। देखा तब तू ना हमेशा गिरते ही पड़त रहा था। मारे हमार जिंदगी बर्बाद कई डाले बाटे तू। ए, बिटिया रे। का बाबू? कब से दामाद जी दारू पी के बेवड़ाई करे लागेन? कब से नाही, ये बचपने से दारू पियत रहेन, समझे कि नाही? देखाइन में सरवा निछन बेवड़ा लागत बा। का हमरे बाबू के मुँह में लतवा नाई देवा तू, हैजा गाड़ू, तोका समझ में नाई आवत है? ए बाबू। हाँ। इनका दहिजरू नाती ही पसरा रहाई दा। तू चला आराम से खाना पीना खा, आराम करा, जाना। चलते बाटी, अगर ये हमरे घरे आइके ना ऐसन करतूत करे होतन, मार के इनकर हम बरौनी बने देइत। अरे का करबा, जे दारू शराब पियत है उनका के कुछ उचार ना पाए, जाने बाबू। जाए दे, दमाद है, चप्पल से ना मारे चाहे। आओ बाबू, हम खटिया बिछावत है, तू आराम से बैठा, उनके लगे जिन जा तू। अरे बिटिया, तू हमार बात सुना, खटिया मचिए रहत बिछावे के, हम जानत नाई बाटी। दामाद जी दारू पिए बेध्यान नीन बाटेन, घरे में काऊ होए, काऊ ना होए, कैसे तू रहत बाटू हिये? हाँ बाबू, बात तू सही कहता। कहूँ हम चूड़ी बरे तरसत ही, कतौ बिंदी बरे तरसत ही, कतौ लिपस्टिक बरे तरसत ही। रोज पड़ोसन के कुछ न कुछ चोराए चोराए हम पहिनी थी, लगाई थी, जाना। अरे बिटिया, तोहई हम इतना बढ़िया संस्कार दे रहे, तू चोरी करे सीख ली हूँ। जब ऐसे मनसेधू से, पियल्ला मनसेधू से बियाह हो गया है, बाबू चोरावे के मजबूरी में पड़बे करे, ना है तो रांड रे वक्त जिंदगी अपन खेई हम। बिटिया जान ला, एक क्षण हम हियाँ ना रहबे और तुहू ना रहबू। अब भाई चला तू हमरे साथे अपने घरे चला। हे बाबू, हमका लिया जाबा तो उनकर का होए? अरे उनका ऐसे परा रहाई दिया, जब वो सुधर जाई तब चली आऊ। बाबू, लेकिन हमें ठीक नाई लागत है। अरे बिटिया, कुल ठीक बाटे, जब तहार बाप तोहरे साथे बा, काव ठीक, काव गलत, काव सही, ओकल छोड़ा तू। सही कहत हा बाबू, ऐसे हमका ससुर में कौनो सुख ना मिलत है, का मतलब हियाँ छिनारी के रहे से? आवा चली। चला। अरे बाप रे। कहो तो हियाँ रस्तों में काऊ करत हा लेट के? तोका नैहरे ना जाए के बा, अगर तू नैहरे जाबू त हमरे लहास पर से होके जाए के पड़े, हमरे ऊपर चढ़ के जाए के पड़े। ई बेवड़वा है सर। गिर गए, बच गए, हमार टंगरी टूट गए थे। हियाँ ससुर नाती उल्टा बाटेन। ठीक बा, अगर तू चाहत है ना कि हम तोरे लहासी पर के जाई, त हला। सुना है, हियाँ बा। सुना। हाँ, का हुआ है? हम तोका सोचे तू हमार मेहरारू हऊ, हमरे ऊपर न चढ़ के जाबू, लेकिन जवन आय तोहार इतना बेकार सहूर बा कि हमरे ऊपर चढ़ गऊ, एको बार सोचू नाई। तू आज तक हमका कबहूँ अपन मेहरी माने, हाँ? दिन रात खाली दरुए त पियत, हाँ? तू का करे दारू पियत हा? दारू छोड़ दे ना, हमरे लगे राज में हमसे बियाह भवा, बताओ। अब मनसेधू केतनो गलत करें, लेकिन मेहरारू के अपने पति के देवता माने के चाही, उनकर पूजा करे के चाही, लेकिन तू हमरे ऊपर अपन लात धइ दू। अरे देवता लायक करम करत, हमहू तोहका मानब, पूजब पाजब, लेकिन तू तो दिन भर एका मेहरारू मानत है ना, एका। ई जौन दिन भर ढरकवा लेहे रहत है, हमेशा लगाए रहत है। ई देवता न होय सरवा, रक्षतो न होय, महाराक्षत है पापी सरवा। चला ठीक बा, एक बार हमरे ऊपर लात धइ चली गऊ, ठीक है, लेकिन अब घरे लौट जाब, अब वापस दोबारा हमरे ऊपर लात धइ जिन जाऊ। ठीक। बिटिया है, अबके एकरे मुँहे पे लात धरा, तब चला सारे की। अरे मोरे माए। इनकरे पास काम धाम ना रहा, दुनिया भर के ठेका लेके बैठी रही ही। चिल्ला चालू कइ दू, आवत ना भी पहिले मनई किने कायदेस धरावा, ओकरे हियाँ बेचारे के हियाँ मनई नाई रहे ना, कहन लग जे तनी हमार बाल दा, सब्जी बनवे के बा, त बाला तही त धराई नाई पावत ही सही से, हमार मुँह ताकत यहाँ। हाँ, तो तोरे पास काम धाम नाई रहत है, जौन दुनिया भर ठेका लेके बैठ रहत हो, घरे काम नाई ना। लेबई, तई का करबे? तई हाँ, तो मैं हमका चाहिए। कायदेस धरावन, मैं टंगरी धइ चीर देब तहार हम। हाँ हो, जब तहार बियाह परे ना, तो उनहू सबके बोलाइ लेबे, आइ के खटि देइहैं, पूर होइ जाए। ए, ए। का? ई बताओ, दिमाग उमाग बा कि नाहीं तोरे यहाँ? दिमाग नहीं, बेच दिन बटी बनिया खिया। का भा, कहाँ बा हमार दिमगवा? गोभी कतौ बाल जात है, कैसे गोभिया पूरा सत्यानाश कइ देत बाटू। अरे पड़ोसी के हियाँ बियाह परा बाटे ने, तो उनकरे हियाँ मनई कम रहेन है, कहेन मशीनिया में अपने बाल देबू सैराइ जाए, उही बदे लइके आई है बालत ही। अरे त ई बतावा के मशीनी में बालत है, चक्कू के आराम से बाले हो तू। अरे जब मनई नाई रहे ना, सैरात नाई रहा, सैराव के मारी मशीनी में बाले है, तिखारत है। हाँ, सैरात गई बाटे, वैसे तू चाहे हो तू ने एक चीज से और बाल ले तू। का? अपने मुँह ना काई। हाँ। गवाए के उल्ट दिन हो तू। अरे हाँ, झूठ मूठ तू थोड़ी न खियावे के बाटे। अरे खिया, सारे बरातिन त खाई। हाँ, खाई, जैसे लागत है कि तू नाई कि बराते जाता। हम ना जाए। अच्छा, ई बताओ, तू बिट्टी के हाल चाल लेवे गए रहा, बिट्टी के लिया आया? अरे का बताई बूढ़ा, बिट्टी के दशा देख के ना हमरे दिल में रहा ना गया। बिट्टी के लिया के चला आए, ना बेचारो खाए के सही से पावत बाटी, ना पहिने के पावत बाटी, ना घूमे के, ना टहरे के। दामाद जी तो बेवड़ा निकर गेन, बेवड़ा। हे भगवान, बिट्टी हमार केतना दुबराई गई, कोखियो ओखियो एकदम भीतर होई गवा बाटई। अरे, जब बिट्टी खाए के बही तबे तो मोटाई, जैसे तू मोटान बाटू, बिट्टी पौते नहीं आई हैं बेचारो, तो का करें? अधिक गाड़ा दारू पिए लाग। अरे, फुल बेवड़ा है, हमेशा सार पी के टोल रहत है, मोलम रहत है। करे बिट्टी, तब तो मरता हुई दामाद जी तोहका। बहुत मारत हिन, गरियावत हिन, पेट भर के ना भोजन मिले ना, आज तक कौनो मेहरारू के सुख मिला, का मिला हमका घर में से? अच्छा हमार बियाह न करे तो हम जिंदगी भर रड़ोई रहे। अरे एक किरहवा के हम कहत रहे, देखे जात बाटा ना, गाँव देश वाले से पूछ लिए, छानबीन के बियाह किया, लेकिन नहीं। आलतू फालतू बोलबू ना, मारब एक लोड़ा तोहार कपार फूट जाए। हम अंतर्यामी ही, जौन जान जाबे, दुल्हा पियत रहा कि नहीं पियत रहा। अब छोड़ दे बेटी, मरम ना। अरे गाँव देश वाले से पूछे हो तो बताए ना होतेन। हाँ, जैसे तोहरे बारे में बता नहीं रहे ना, क्या कुछ बताते नहीं। हे देखा, ए जब हमार बाप देखे आए रहा तोहका ना, पूरा गाँव पूछे रहे, सब बता रहन कि हाँ लड़के बा ठीक ठाक बा, लेकिन वही थोड़ा सा करिया बा, ऐसे तू पूछे होता ना तो बताई देते हैं। अरे तो हमरा बाप तोरे यहाँ पूछे रहे ना, तो गाँव वाले कह रहे लड़किया बहुत नंबर एक के फराट बाटे, 10 लड़कियां पटाए। अच्छा नदी के गाड़ू, एकर मतलब है तोहार बियाह नाय होत रहा, तब तू हमसे बियाह कैली है। हाँ, नाय होत रहा, बात सही है। हाँ। हमारे चक्कर में तू दोनों जने झगड़ा जी करा जान, हमार तो जिंदगी नरक होइन गई यार, तू सब अपन जिंदगी जे नरक बनाइला हमरे चलते। रोवा जिन बिटिया, तू रोवा जिन, रोवा जिन। हे तई का लखत है रे, जाके पानी वानी देबे ओका? पानी नहीं का, तू जहर देती का, ओकर घरे लेके आन बाबू इनका। हाँ? हाँ, का ओकर घरे लेके आन? अरे हम कहत है जब ओकर मनसेधू बियल्ला बा, दारू पिए तो ओका मारत, गरियावत, ओका खाना नाई देत, पहिरे के नाई देत बा, उ कहाँ जाए आखिर हियाँ ना आए रे? अरे तो रास्ता में दूसर मनसेधू हेर ले हो तू। अच्छा, रास्ता मनसेधू बिकात है, रोडी जोन खरीद ले होइत, अगर बिचात होते ना तो हमसे पहले तू भतार हेर ले हो तू, जानू कि नहीं? बीता भरे के बाटू, लेकिन तोहार जवानी जबान काबू में नाई ने। देखा, ज्यादा जिन बोला जाए, चल जा अपने ससुर। छोट बहिन और छोट बहिन बन के रहा तू। हाँ, तो जा अपने ससुर का, ओकरे हमारे घर जाई हो, हमार घर दुआरे रे। ए बिटिया है, तू चला, लड़ाई झगड़ा जिन करा, तू चला, चला। चल तई धराऊ। मैं धराऊ भाई। हमेशा लड़ते रहा थे, धराऊ। तीन मन एक जगह खाना चार जने बने। हाँ, बनवा सीखे रहबू ना, तबे जाबू भतारे खिया, बना खियाबू बुढ़िया के, नाई त ना उहो गाड़ी पे लात मार के खेदी दे। अरे, अरे, अरे। ये देखत बाटी तू एकदम सुखाई के बाटू, तोहार हड्डी हड्डी झुराई के बाटे, लेकिन तू रिच्चो टेंशन जिन ला, तोहार बिद हम ना 1 कुंटल गरी, 1 कुंटल काजू, 1 कुंटल छुआरा, 1 कुंटल मुनक्का लेके आए देबे, बढ़िया से खाए के मोटाई जाओ, तब जाओ दामाद जी के ऊपर चढ़ चढ़ के मारू और तब तब फाइटिंग करू, हाँ? कुछ ना बाबू, हमार दिन नजदीक आइ गया, हम मरई वाली है। अरे बिटिया, तू अपने बाप के रहत में ना इतना आसानी से ना मरबू। अरे हे बुढ़ऊ हे, दिन भर बिटिया के लग परा रहबा, कौनो कार उधार करबा? कवन काम परा बा, तू ना कह सकतू, हाँ? हाँ, हाँ, तोहके त रजाई गद्दा फैला दे है, टांग पसार के सोवत है, भैंसी के नाई देखत है, मड़ई जवन है पन्नी फैलावे के बा, ओका आड़ बीड़ कई दे, अब ठंडी पड़े उन्हन जड़ाई जइहैं। अरे, जब भैंसिया घरे में रहत है, कौन जरूरत अब पन्नी डारे के? सिथिया नाई परत है। अरे, ओहन भैंसिया के नाई बात करत है, तोहार बात करत बाटी। अरे, त हम अपने तरह नाई कहत हई। हाँ, भैंसी कहत हई, सरिया में। हे माई। का? हमका लागत है तहूँ के तकलीफ बा हमरे आए से और बिट्टी के तकलीफ बा। देखी बबुओ यहाँ जौन हमार ध्यान देत है, जाने तू सब परेशान जिन हो, हम चली जाब कतहूँ और। नहीं, तकलीफ नाई न बिटिया, लेकिन कुछ कामो तो करे के चाही। अब मान लो तू चली आई हो तो का खियाए पियाए देहन, बैठाए देहन, जवन लइया खोलइया दे देही। अब हियाँ पंचौरा गाय काम थोड़ी न होए। चला ठीक बाटे। हाँ, चल के फैलावा, देखा ता कुल धान सान छितरान बाटे, बिदाई देही त कुल खराब होइ जाए। तो उनका उबा खूब जवन बेचत है। हाँ, परतई परतई। हमरे तो समझ में नाई आवत है, काउ करी, काउ न करी। मन त कहत है मर मुर जाई। अरे, उल्टा सीधा जिन बोला, चला खाए पी, दूसर बियाह का उठे, आवा। अरे रे मेरी जान है बुढ़वा, तेरे पे कुर्बान मैं बुढ़वा। सारे, हाँ सारे, तै फिर आइ गए हैं। हमरे बिटिया के आगे पीछे तै का करिया होते हैं बेवड़वा सारे, जाहुई तै अपने घरे दारू पीऊ सारे, का करिया है हमरे यहाँ, का करिया है? ससुर जी, अब दारू छोड़ दे, जानते हैं, अब दारू वारू नहीं पीत। नहीं, जा दारू पिया, तोहे मेहरारू कौन जरूरत है? हमार बिटिया तो रही है, ना जाए, बस सारे, जा पिए तू, जा, जा। अब हमका दारू जरूरत नहीं ना, हमका मेहरारू जरूरत बा। दारू हम जड़ से छोड़ दे, दारू संन्यास ले ले। अब कब्बो दारू न पियब, तोहार कसम खाए कहत हई। नहीं, हमार बिट्टी तोरे हियाँ ना जाए, तू निकल ला भाई, भाग सारे निकल। देखा, आपन कसम, अपने माई के कसम, तोहार कसम, तोहरे माई के कसम, अपने मेहरारू कसम खाए कहत हई, आज के बाद हम दारू न पियब, न दारू को ओर लखब, न दारू छुअब। ए बेवड़वा सारे, का करते हमार कसम खाते हैं, हाँ? तै हमें मारे चाहत बाटे? ससुर जी, तू हमार निकवा ससुर हा, तू हमार प्यारा ससुर हा, हम तोसी बहुत प्यार करी था। निकवा न फिकवा, भाग सारे, भाग जा। ससुर जी, ए ससुर जी, रुका, ससुर जी, रुका। ससुर जी, चला। तू हमरे केतनो तेल पानी लगावा, हम अपने बिटिया के विदाई ना करब त ना करब। अब बरधा सारे, तू हमरे हियाँ से हट के चला जा, दूर भाग, भाग सारे, भाग। ससुर के नाती नहीं के। ससुर जी, तू हमरे ऊपर शक करता, हम तोहरे बिटिया की जिंदगी ना बर्बाद के। तू हमरे दिल के बात, हमरे जज्बात के समझा। हम तोसी बहुत प्यार करी ससुर जी, इतना ज्यादा प्यार करी ना। I love you so much ससुर जी। छी, छी, छी। अरे बरधा सारे बेवड़ा, तई नशम बाटे, नशम। केकरे चुम्मा ले रहा? हाँ, ऐसे नशे आदमी ना होए। अब बरधा सारे नहीं के। मारा तू हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद किया। हम ते ससुर फसुर कुछ जिनका सारे। भाग, ससुर जी, हम तोका अपने मेहरारू से ज्यादा प्यार करी था, तोका हम अपन मेहरारू समझी था। बरधा सारे नहीं के। जाए के समझा अपने माई के, अपन मेहरारू। हम नहीं, जानक नहीं, हट के चला जा। मोर टूट जाता तो तार नहीं के। ससुर जी देखा था। अरे सरवा, एक तो सरवा पिए लोंड बाटे, ऊपर सरवा खोसे बा। भाग, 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 भाग। ससुर जी, थोड़ा ला। हम ना पिए, भाग। हम दारू फारू, हाँ, पीत नहीं, नौका हाथ लगाई। क्यों रे? ना बैठे अब हम, का कर बैठी रे, का कर बैठी? ससुर जी, तू दरुइया ना पीबा, तू हमार बात मान ले एक बार, हल्का से तू बैठ जा, बैठ जा। तू हमरे केतनो मस्का पाव लगावा, विदाई ना होए, ना होए, अंतिम फैसला है। अब तू दारू ना पीता ना? ना पीत हम। दारू ना पीबे? ना पियम। रुक जा। ससुर के नाती। कहाँ ते तू हट के चला जा बस, हमसे फालतू ना बोलवावा। अगर दारू न पीबा ना, यही चखनवा खाए ले। ना खाबै। चखना ना खाता? तोहरे हाथे सारे हम पानी न पियब, चखना दारू के बात ये छोड़ दा, हम कुछ ना करब। तोहरे बिटिया कसम हाई। बिटिया कसम करे हैं तो खियाई दिया। लखा। निक लागत बा? खाओ, खाओ, निक बा। लखा। ससुर जी थोड़ा ला। ना। अरे थोड़ा ही ले ले। अरे नहीं यार, हम गंदी चीज के हाथ तक नहीं लगाए। एका पिए तो दूर बात है, आज तक हमरे खानदान में केहू ना एका पिए है। अब बहुत बढ़िया चीज है, गंदी चीज ना होई। हाँ, तब पी के नाली वाली में जाए के उल्टा रहा था। अगर ससुर जी एक बार अगर एक ढक्कन पी लेबा ना, तो हर देश भर एक थकान और तनाव सब कुछ दूर हो जाए। टेंशन अब फ्री हो जात है। एकदम जानते हैं, टेंशन फ्री हो जाबा तू। लेकिन गंधात है बहुत, बहुत गंधात है। अरे वो गंधात जानते हैं, भट्ठा वाली दारू और जौन पियर पियर होत ना, वो गंधात है। इना निछान अंगूर एक बनी बा, अंगूर दारू है, अंगूर फ्लेवर, इनाय गंधात। अंगूर के? हाँ, ला, थोड़ा ला। लावा एक ढक्कन टिराई करी। हाँ, हाँ। एक बार जानता है, थोड़ा पी के देखा, ओकरे बाद ना तू खुदे पिए लगबा। हाँ, हाँ, पिए, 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 हाँ, हाँ, पिए, पिए। क्यों रे? बढ़िया लाग। अच्छा, और दे? थोड़ के और। हाँ, हाँ, ला, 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 ला। तब तक ढक्कन से पीबा, पूरा शीशी पिया। दामाद जी। हाँ। बहुत अच्छा लागत बाटे। हाँ, मजा आवत बाटे। तोका बता दे, बढ़िया लागे ना? हाँ। एक बार अगर पी लेबा ना, पूरी जिंदगी न छोड़े। जानते, हमेशा पियत रहबा। हाँ, पिए, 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 पिए। इहो ला, इहो, इहो ला, इहो ला। दामाद जी, बहुत नंबर एक चीज लेके आयो। ले। आऊंगा, आऊंगा। खा, खा, खा। अरे मलबो मारा, मलबा तब मजा आए। अब्बे तोहार थकान, टेंशन सब दूर हो जाए, तू जन्नत में चला जाबा। अपने बखान करबा, जानते हैं? हम दामाद जी समझिन नाहीं पावत रहे, का करे तू एका रोज पिए था, एका पिए के बाद ना बहुत मजा आवत बाटे, ऐसे लागत ना हम आसमान में उड़त ही, उड़त ही। अबे का देखत, आधा घंटा बाद ना तू चला जाबा जन्नत में, तोहरे आसपास ना चार चार ठे लड़की रही हैं। दामाद जी, एक परी मिल गई बाटे। हाँ, हाँ। बाटे। मजा आवत ना? तू हमार निक्का दामाद हा। हाँ। Love you too. हाँ, हाँ। दामाद जी, तोहरे के नाई दामाद ना, मोमबत्ती लेके, टार्च लेके, बत्ती लेके हेरब ना, तबो नहीं मिली ही। तू ही हमार नंबर एक दामाद हा। कौन सरवा विदाई नाई करत बाटे? दामाद जी, तू चला, हम तुरंत विदाई करत बाटी। बिटिया हमार जइहीं, तो तोहरे साथे जइहीं। ये बतिया तोका देख हम समझावत रहे, लेकिन तुसे समझ नाई पावत रहा। दारू बहुत बढ़िया चीज है, जानते हैं, पूरा परिवार का अपने सिखाए दिया पिए। एका अब हम अपने पूरे परिवार वाले के बनवाउब। हाँ। ये दारू डाई के अदहन डवाउब, चाउर डवाउब, हमार बात पूरा दारू डवाउब। हमार बात सुना, जानते हैं? हाँ। अब तोका हम एक पेटी लाइ दे देब, अब सुबह शाम, जानते हैं, रोज दारू पिए, खाना ना खाए लेकिन दारू जरूर पिए। हाँ, हाँ, दामाद जी। I love my दारू, I love my ससुर। हाँ, दामाद जी, हाँ। कब लेके आके पहुँचउबा एक पेटी दारू? अब पहले तो विदाई करवावा मेरे मेहरारू के, फिर बिहान लाके पहुँचा दे। चलो विदाई करो यार। हाँ, पहले चला, चला। चल नहीं पावत का ससुर जी? हम उड़त ही, उड़त ही। हाँ, अबे और मजा आए। चली, चल, चल, हमका पकड़े रहा। धीरे पर है ना, हम बाटी। लव you दामाद जी, हाँ, हाँ। बहुत मजा आवत बाटे। जल्दी जल्दी बनावा, हमरे भूख बहुत तेज लाग बा। हम जाके अपने घरे बनाए के खाइल ठीक बाटे। कैसे अपने घरे बनाए के खाली, हमार घर ना होई का? तोहर घर ना होई, ते अपन बनाओ खा, हम बनाओ बनाओ ना। हे देखा, छोट के हो ना, छोट के बन के रहा, भैंस की तरह चोकरा जिन, जानू कि नाही, एक दू दिन बना खिया देबू ना, छोट ना हो जाबू तू। हाँ, तो पहले रात ना मनई खाना बनत, अब तू आ गई हूँ ना। हाँ, अब तू आ गई हूँ, जैसे तार भौजाई ऐसे हमें देख के जरत या सलगत या, तोहरे आँखी में धुआं मिर्ची फूटत है। ए, हाँ, तो लड़होत गऊ, ऊपरी लकड़ी लइया खाम धरत है, लेवारत हम है, मसाला हम पीसत है। नाही छाती अंदर मस्कत या भतार काटो के। ज्यादा जिन बोले कही जा। नाही का करबू, मार देबू का? शांति से खाना बनवा। डाइन मचाए हाथ गइन खाना बनवाई में। हाँ, तो बना खियाल ना इतना ज्यादा। बाबू, तोहे का भवा? ए बिटिया। हाँ। ए, तू जा। कहाँ जाई? जा, दामाद जी बाहर तार इंतजार करतन, जा। दामाद जी के लिए चाटी जाई हम? चला, पहुँचाया। बिटिया, तार विदाई है, जा। विदाई? हे बुढ़ऊ, हे। हाँ। अब तक कहा कि दामाद जी पियक्कड़ हन, बियेला हन, अपने बिटिया के ओकरे लाए ना भेजब, उनके घरे ना भेजब। अब आई तोहरे कमर में चुप। छिपा दे सा। अच्छा बुढ़िया चुप। ए, आलतू फालतू बोले जिन, हमरे बिटिया के भड़काओ जिन। दामाद जी सबसे बढ़िया बाटेन। ओंकी ना दामाद ना, अब पूरी दुनिया में हेरब न मिली। हाँ, उ तो बाटे। जा बिटिया, तू जा। अच्छा, अब अहाँ के दामाद जी तोहरे लिए बड़ा मीठ बन गए ना, ऐसन दामाद जी तोहे कौन हीरा हुंडी दे देन, जोन दामाद जी इतना मिठाई लागे ना? बिटिया, तुम समझती नहीं हो, अब पराया धन पराया होता है। तुम जाओ अपने घर। हियाँ ढेर के ना बड़का बड़का इंग्लिश जिन छाँटा हमरे सामने, जाने। भरसाई के मोहन जाता है दामाद निपोरी, हम जाबो अब ने। बिटिया जा, दामाद जी बहुत रोवत हन, अब पछतात हन, जा। जा बिटिया जा। तू ही त हऊ हमरा आँख के पुतरिया, जाने मोरा जियरा के दूर रहा हो। हे दामाद जी। हाँ। आना ही आई है, हाँ? हाँ, जल्दी विदाई करा। दारू वारू तो ना पिए है यार? दारू बिल्कुल नाहीं पिए, हमका दारू छोड़े ना पूरा पर 2 घंटा होइ गया। सुन ला हमारा बात। हाँ। एक्कै शर्त पे हम विदा करब अपन बिटिया। जल्दी बोला। आज के बाद तू दारू गांजा बिल्कुल न पीबे। हम तो सोची दारू गांजा फ्री कइ देबू हमरे लिए। हाँ, हम पागल तोहका देखाता ही ना, जहिया दारू गांजा पी के हमरे बिटिया के मारा झोटी उखाड़ उखाड़। चला ठीक है, तोहार कसम, तोहार कसम, आज के बाद दारू गांजा हम न पियब। हम ऐसे ना मानब। तब कैसे मानबू? तू अपन कसम, अपने माई के कसम, अपने बहिनी के कसम, अपने बाप के कसम, अपने पूरे खानदान के कसम खाए के बोला कि हम दारू ना पियब, तब मानब हम। आपन कसम, अपने माई के कसम, अपने बहिनी के कसम, अपने पूरे खानदान के कसम, अपने पूरे गांव के कसम, अपने पूरे इंडिया के कसम, सबके कसम खाए के कहत हई, आज के बाद हम दारू न पियब। ठीक हो बिटिया, जा अब कसम खा लेना, दारू गांजा ना पीही, तोहका ना मरिहैं। हाँ। अगर माई, हाँ, दोबारा अगर ये दारू पियन, त जान लू, ना हम तोहरे घरे आउब, ना इन्हन के घरे रहब। हम जाए कहूँ कूद के अपन जान दइ देब। जान जिन दू बिट्टी, हाँ। कि अगर ऐसे निक मिले ना, ओका लेके भाग जाऊ। अगर हियाँ आउबू त हियाँ या नहीं चला जाए। देखा, हमार बात सुना, अगर हम दारू दोबारा पीत, ना हमरे घरे रहू, ना यहीं आऊ, ठीक बा? हमरे पड़ोसी घरे रहू, बगली। अरे, तू तो चाहता ही यहाँ ना, तो आवा। चला। आवा। जा बिट्टी, जा, बाय, बाय। कहो, तो फिर दारू पियत हाँ? अबे तो पूरे खानदान के कसम खाया, हमार कसम खाया, हमरे माई के कसम खाया, और आज दारू ये फिर घोट कइ ला गया। दरुआ के लिए ना कसम कौनो वैल्यू ना होत, चुपचाप घरे चला। आवा दहिजरू नाती।